माँ। अभी 5 रोज लगेगा। ये बताओ, क्या क्या भेज रही हो? हाँ, डोंढा भेज रही हो, गट्टा भेज रही हो, चिउरा भेज रही हो, क्या भेज रही हो? हाँ, ये सब भेजना, मगर मेरे लिए पाँच मैक्सी भेज देना। मैं साड़ी पहनते पहनते थक गई हूँ। हाँ, ऊब चुकी हूँ, साड़ी संभलती नहीं मुझे। मैं शहर में रही हूँ, जींस पहनी हूँ, टॉप पहनी हूँ, साड़ी कैसे संभले? हाँ, तुम थोड़ा ये गट्टा रेवड़ा, ये चिउरा, ये लाई, ये सब कम कर देना, मगर पाँच मैक्सी भेज देना। हाँ, हाँ, पाँच मैक्सी भेजना। अच्छे कलर की होनी चाहिए। मैं पढ़ी लिखी हूँ, यहाँ गंवारों की तरह थोड़ा रहूंगी। हाँ, यहाँ मैं साड़ी पहन के नहीं रह पाऊंगी। ये देखो, इतना भारी भारी साड़ी मुझसे संभलती नहीं। तो हम पाँच मैक्सी मंगा रही हूँ, यहाँ कोई नाराज नहीं होगा पहनने पर? मैक्सी मंगाए खाबू, चबाबू ओका? मैं पहनूंगी यहाँ पे। केहू पहिनत है? हाँ? केहू पहिनत है गाँव में देखत हू? अरे हाँ? कोई पहने या भाड़ में जाए, उससे क्या मतलब? जब सब पहिने तबे तहूँ पहिनबी। हाँ। नाक नाय कटवावे के बाटे, पहिन के चलबू, चौड़र्रा मरबू। अरे हम पढ़े लिखे परिवार की हूँ। कटवाबू मैक्सी पहिर के, केहू पहिनत है यारी बगल? अरे तुम्हारे यहाँ सब लोग गंवार हैं। तब क्या? हरामखोर, जबान लड़ावत बाटी तई। माँ देख, ये क्या मेरे हस्बैंड जी बोल रहे हैं। हाँ? मैं दिखावत बाटीन, हरामखोर। देख, हरामखोर बोल रहा है मुझको। हरामखोर तो हबे की तई, तोरे कुछ समझ बाटे रे? हाँ, मैं कुछ नहीं जानती, पाँच मैक्सी भेजना। मैक्सी लेत हइन। हाँ। भाई बिदु मांगत हइन मैक्सी। एको चीज दिहू जिन, बताइ देत हई, चूरे गट्टा के अलावा। हाँ। मैं चूरा गट्टा की शौकीन नहीं हूँ। तोहका कहा था खाए के, जिन खाई ने। हाँ, मुझे मैक्सी चाहिए, मैं यहाँ साड़ी पहन के नहीं रह पाऊँ। मंगा ले, उहे मैक्सी की चबाई तई। हमसे चूरा गट्टा खाबे चबाबे, तो उहे मैक्सी चबाबी अपन, जानी? हम मैक्सी पहनूंगी। हाँ। करे कहा था कि पहिनत ना, तोहका ना पहिने के बा। अरे यहाँ पे सब लोग गंवार हैं, अनपढ़ गंवार हैं, क्या जाने मैक्सी की कीमत। पढ़ लिख के भाई बन गए हैं प्रधानमंत्री। और क्या? हाँ। हाँ। हरामखोर, मैडम बने चली बाटीन। बड़की पढ़नवार भई बाटू, देखत नाई बाटी जितना तोरे अकेली सहुरवा बा। मुझसे बदतमीजी से बात मत करो, कह रही हूँ। शांत रहो, शांत, मारब दुइ कंटा अपना कनपटी लाल होइ जात हर भाई। ये माँ जी, देखो तेरा दामाद क्या मुझे बोल रहा है। देख, एक दाईं समझाई देई तो मान जावा कर, यानी कि नहीं भूंजा जी कर। देखो तुम कितना भी चिल्ला लो, अब से मैं मैक्सी पहनूंगी, पहनूंगी, पहनूंगी। पहिना, पहिना, तू जूता के मार न मारे, तार चमड़ी खींच लेत बताऊ हरामखोर, इतना तू बरी बाटू। माँ देख, तेरा ये क्या ना दामाद क्या बोल रहा है, जूता से मारेगा। कर दे, कर दे, कर। हरामखोर पगलेट कहीं के, कुछ और बुद्धि बात हो रे रे, हाँ? बताऊ भी? मैक्सी पहनबी ताई? हाँ, पहनूंगी। पहिने तू मैक्सी, तोका हम दिखाई पहिने। पहनूंगी। हरामजादा। हरामखोर। अरे सुअर ते तू हो जा, तेरा परिवार हो जा, तेरा पूरा खानदान हो जा, मैं क्यों सुअर हूँ? बोल, बदतमीज कहीं का। बोल। हाँ, ये हमको सुअर बोल रहा है। बदतमीज कहीं का। मेरा फोन आया था, फोन छोड़ लिए। मैं पूरा बात नहीं कह पाई, क्या क्या मंगाना था, क्या क्या नहीं मंगाना था। अपने माता जी से बोल दी होती, अधूरा छोड़ दिया। अभी मैं फिर फोन करके बात एक्को रुपये जेबा में बा ना, बजट से बाहर बाटी। बड़े दुविधा में बाटी, मलकिनिये महतारिये भेज देत ना तनी से घरे, हमार काम होइ जात कुल। अरे ए मलकिन, यहाँ। माँ जी। बैठा, बैठा। हाँ, बोलो, फोन हमें तो अपनी माँ से बात करना है। हाँ, हाँ, ला अपने महतारी से खूब निक बतलाल, कहत है। तनी सैगरे मांग लू, गट्टो वट्टो, चुरवो उरवा। हाँ, बोलो, क्या, किस लिए? अरे खाए बिदु और किस लिए, चबाबू ना? हाँ, मैं तो खाती नहीं हूँ। अरे मंगाइ लू, अर्जा पर्जा देइ क होत है, चार ठे लड़किया हैं, आवत हैं दुआरे, खाए बिदु तू मुँह लखी, बतावा। मंगाइ लू तनी सैगरे, समझा बात। का करत हऊ? कर हरामजादू खर। मम्मी, ऐसा है कि तू जो पाँच मैक्सी कही थी, वो भेज देना और गंजी भेजना, गंजी, गंजी। गंजी भेज देना जरूर, भूज कर भेज देना। हाँ, हाँ। चुरवा, चुरवा खाए, चुरवा एक 10 किलो, 10 किलो। चुरवा 10 किलो। गट्टा 8 किलो। गट्टा, गट्टा 5-6 किलो भेज देना। 8 किलो, 8 किलो। 8 किलो, 8 किलो। दो बोरी लाई। दो बोरी लाई भेज देना। अरे हरदम मइये से बतलाबू, कुछ करे धरे नाहीं पातो का? रखा फोन। हाँ, मैक्सी भेज देना। मैक्सी लेत हई। अगर ई मंगा लिए अपने महतारी से, तब तो हमार कुल काम होइ जाए। 5 किलो धइ लेब गट्टा खाए बिदु, 5 किलो अपने बहनी निकाल देब, 5 किलो चूरा धइ लेब खाए बिदु, 5 किलो चूरा निकाल देब, एक बोरी लाई हम धइ लेब, एक बोरी लाई ओका दे देब। हमार आयो रे माँ। बची जाए। अरे राम को, बहुत बढ़िया कहानी बा, होइ जान ला, सेट होइ जाए पूरा एकदम। मंगावे, मंगावे, हरामजादी जना का कैसे फोनवा लगाए, एकर महतारी, एकर बाती बुरा ना मानत। अब आए हम कह दे, टिनिक चढ़ जाए। अच्छा, तुम अपने बहन के यहाँ भेजने का जुगाड़ कर रहे थे। हाँ। अरे मलकिन, ऐसे ना समझा तू। ना, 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 ना। मलकिन, मलकिन, सुना पहले। तुम अपने बहन के यहाँ भेजने का जुगाड़ कर रहे थे। हाँ, अभी फोन लगाती हूँ। अरे हमार, सुना, सुना, ऐसे जिन करा, हमार बहन तहार ननद है, तोका इतना माना जाना, तोका साड़ी ओड़ी देहे बाटे इतना खरीद खरीद, तोका भी तो ओकर जीव हरदम निकरत रहत है, लेकिन तू मनतू ना एक दाईं। उ कहे, "भैया, अबकी अपने पैसे तू जिन दा, अबकी भौजी खिए से आए, उन्हीं वाले में समय दे दी है।" ना, ना तो हम अपने पैसे ना खरीद के अपने बहन के दे दे होई। तुम जितने बदतमीज, जितने चालाक बन रहे हो ना, बेइज्जत हो जाओगे। बेइज्जत कर दूंगी। कितने तारीख को लेकर जाओगे तुम? बोलो। 13 तारीख के। 13 तारीख को ना, मैं 15 तारीख को मंगाऊंगी। अरे मलकिन, हाथ जोड़त है, ऐसे जिन करा, हमार बहन तोहरे नइहरे इनके गट्टा चूरा लाई खाए, जानू कि ना, तोसे हाथ जोड़त है मलकिन, ऐसे जिन करा, मंगाए ले अपने महतारी से 11 तारीख के। अरे हिम्मत हो तो तू खरीद कर लेकर जा, पहुंचा दे, चाहे 10 मैक्सी पहुंचा दे अपने परिवार, चाहे 20 मैक्सी, चाहे चुप, हरामखोर, तोसे हम बच गए बाटे, बियाह कइ हरामजादी, ते मैं भूज ना आवत है हरदम। आई हऊ, बियाह के लइके आए, गाँव बाटू, आई अंग्रेजा जिन बोला करा, सबका ना निकला कर, ठीक बा? तो जाओ, बाहर का खिचड़ी पहुंचा देना, मैं नहीं दूंगी। ना देबी? नहीं दूंगी। तो चली जा अपने नइहरे। मैं क्यों जाऊं? चली जा कहत है। यहाँ शादी हुई है, मैं क्यों जाऊं? शादी है, तोर माई बाप दांत पीस के धरे बाटे, जौन लीले बाटू एक कोहा। ए, क्या वहाँ पे जो तेरी बहन है, हरामखोर, क्या वो रखी है? हम भेजी ना रे। हाँ? हाँ? एक बोरा हम चाउर गेहूं पहुंचा जाए थे अपने बहन की है। हाँ। तोर महतारी बाप सारन का ये कई बोरा देहन बताओ। वो देखो, वो वही देखो। खा रहा है, पिछले साल आया तो अभी तक खा रहा है, क्या भेजी, क्या भेजी, वही चल रहा है। हे देखा, जितना कहीं मनाई ना, कायदे से हमार बात सुना करा और समझा करा, वैसे जैसे कही वैसे करा करा। अपने महतारी बाप कहा जिन करा करता है, बता देते याद। ओ देखो, मेरे माँ बाप आज तक संभालते चले आए हैं। हाँ। और उनका कहा मैं नहीं करूँ? उन्होंने सारन तोर मन बढ़ाए देन पढ़ाई लिखाई के, हरामखोर। अरे, मैं पढ़ी लिखी हूँ, तभी तो तुम उछल रहे थे शादी के लिए। हाँ। आज क्यों भाग रहे हो? अरे हमार मत मारी जाई, तोसे बियाह कइ के हम फंस गए। हाँ, हम सोचे नौकरी सौकरी पाई जाबू, सबकर मनसेधू कमाई कमाई खियावत है, हमार मेहरारू कमाई खियाए हम्मै। वही लोभ में तो हम जर सुलुक गए, बिलाई जात बाटी हरामखोर। अच्छा। हाँ। और कोई अपने पत्नी का कमाई खाया है कि तू ही खाएगा, बदतमीज? कायदे से बोल, कायदे से बोल हरामजादी, कायदे से बोल। गांव समाज में इज्जत बाटे, जाने कि नहीं? बेइज्जत करावत है। सबसे वही कहवाबे कि ओकर मेहरारू वही गरियावत है ना, उटपटांग बोलत है। अबे साले बदतमीज, तू मुझे मार रहा है। फिर साले, फिर साले, कायदे से बोल। खेद देब हरामजादो, चली जाबू नइहरे अपने बहन। बल्ला लगाओ अपने माता के लगे फोन, लगाओ, लगाओ अपने बापे सारे के लगे। अबे सार ले जाए, जाए हरामखोर। दलिद्दर सारन के ये पिंजरा भा बाटई। मैं अब चल रही, फोन कर कह दूंगी कि सिर्फ पांच मैक्सी लेकर आना, ताकि ये मैक्सी ना, जे जने ये हाथ गोड़ काट लेब सारन के, खिचड़ी फिचड़ी दिखाई जिन पानी, बताई चाहे तेरे गांव वाले जले, चाहे तेरे घर वाले जले, कुछ भी करे, मैं पहनूंगी, पहनूंगी, पहनूंगी। पहनबी, पहनबी तो ये ला, पहनबी हरामजादी। हम मैक्सी, मैक्सी पहनूंगी। मैक्सी पहनी हरामखोर। अब की बार खिचड़ी में मैं मैक्सी ही मंगवाऊंगी, मैक्सी, मैक्सी सिर्फ। हाँ, मैक्सी के बाद एक खाने पीने वाला सामान मैं नहीं मंगवाऊंगी, मैक्सी के अलावा। जा, देखी ससुर के आवत है नहीं लेके, हाथ गोड़ काट लेब सारन के, खुरापात हन सारन जे मिले हन तोरे नइहरे के। कुत्ता सारन बजाय दे हन, हमार बियाह कराई के, हमार जिंदगी जर जात एकरे भैंसी के पीछे पड़ के। हरामजादी, कहो खड़ी हिंदी बोलत बा, अंग्रेजी बोलत बाटे, एक एक जने सुनत बाटे न, हमार बेइज्जत करत हन सब जने, कौन मेहरारू ते ले आए के अपने घर खूंटम बांध दे बाटे। हरामजादी के का, हमें एकदम परेशान कइ नहीं आए, बेका कुछ न कुछ उपाय करे, ओकर हरामजादी डिवोर्स कर दे, तलाक दे दे, एका हरामखोर के चली जाई, एकरे साथे हमार न बीते।